हेलो, हेलो, हाँ बहिनी, कैसन मिस कॉल मारत रहू बहिनी दिनम तीन दाई? हम चली गए रहन खेते कोर, आयन तो दखिनहिया कहत ही कि नंदियो के फोन आवत रहा। हम कहन कि हैजा गाड़ो नहीं के तू उठाए नाहीं पावत रहू, तो कहत ही बाय कि का करे उठाई, कौनो प्राइवेट बात करे क हो माई धिया क, तो अब्बे कहबू कि मने बताओ हमरे बिटिया के पोल लेत ही। अरे पतोहियो कुल जरे लायक ही बच्चा, मने बताओ बिटिया के हमरे फोन आवे तो कौनो फोनवे नाहीं उठावत ही। कैसन मिस कॉलवा मारत रहू बहिनी? अरे अम्मा, हाल चाल ले मारत रहन रे अम्मा रे, हमार सासू अम्मा ई सबसे ढेर मोहात ही और नंदी वंदी सब है हाथे पे लिहे ही। या बहिनी, एतना तोर ससुइयो सुइये मोहात ही नंदिये वंदिये, कहूँ ऐसन तो नाई है कि तै दुनिया भर काम धाम करत होसु? नौकरानी बनी है का रे? नौकरानी बनी होबे तब कुल मोहाते होइहैं। अरे अम्मा, अस कुल ना कहू रे, ससुरे में जे काम करत है नौकरानी होइ जात है, अस कुल ना कहू रे। अगर हम तोर बात सुने वाली में से होई तो जान लियो कि हमार घर बिलान रहा, मने जे अपने ससुरे में काम धाम करत है नौकरानी होइ गए। अच्छा अम्मा, ई बताओ रे कि तोरो पतोहिया ऐसे तोसे कहे तो कैसे लागी तोका? पतोह अगर सोच ले कि हम नौकरानी होई तो घरे बिलाई जाई। मने हम इतना नीक, बूढ़ा हमरे इतना मोहात ही, इतना मोहात ही कि पूछो ना। वो बुढ़ऊ हमरे नून वून चाहे जितना भर दी थे, कुछ बोलते नाहीं है। तोका तो अम्मा और खुश होए के चाही कि ससुरे में हमरे बिटिया के बड़ाई होत है, हमरे बड़ाई के पीछे तोरो बड़ाई होत है। सब कहत है कि कितनी नीक महतारी रही, इतना नीक कुल ढंग गुण सिखाए ही, संस्कार दिहे ही। अरे बच्चा, मारे सोहला लाई दुनिया भर काम करत होबू तब सब मोहात है। तू देखावे में चूर होबू कि हम बड़ी कमेड़ा है। दुई चार रोज ढिलवाही दियो, बा देखो, बा कुल थाह लाग जाई के मोहात है। दुई चार रोज सूत के देखो, बा देखो तमाशा। अब कहो, दमदू खालवा कैसन है? मन्ने तो जनते हैं अम्मा, कितना मानत मोहात है। ओ, रही बात अम्मा, तैं बहुत गलत सिखावत है अम्मा। दुई चार रोज सूती काहे रे? सूत जाब तो मने हमार सास वास खाना भी ना मर जाई। हमरे नंदी वंदी सब पढ़े लिखे वाली में कि हुआँ ड्यूटी उटी जाए के रहत है। देखो बच्चा, इतना कुल दान दहेज दई के तुहाँ पठाए है, हुआँ काम करे कत्ती नाई। हे अम्मा, हमार कुल हरवा खराब होइगा है, अब मारे गर्मी जान जात है शायद। ई के हो रे अम्मा, दखिनहा भौजी के वजिया जैसे लागत है। हाँ, वनही हुआ, टुटहा कूलर इनका बाप दई दिया रहा, तो वका हमरे जू का मढ़ी होइगा, हरदम हम बनवाई, लोकल सोकल सामान उठा के दई दीन, रोज कूलरवे खराब रहत है। अच्छा अम्मा, तो ई बताओ कि मने मनइन के जिंदगी का तो पता ही नाहीं है कहिया मरी जाए, तो उ तो कूलर हुआ जाति के मनई बनावल चीज, तो खराब नाहीं होई? ही हथवा गड़ा टूट जाता तब नाहीं मनइन का। बनवा दे अम्मा, बहुत गर्मी लागत है। भाग जाओ यहाँ से, हमरे पैसा कौड़ी अबहीं नाहीं है, 10 रोज 15 रोज बाद जुहाई, तब होई तो देखा जाई। जाओ बियाना वाना हौंक लियो। देखा, मरी हम गर्मी में। अम्मा रे, जौन तैं कूलरवा दिए रहे, वो यहाँ खराब होइ गए रहा रे, तो हमरो बुढ़ऊ ले गए ना, लाद वाद के टेम्पू में बनवा के लेके आए ना। बनवा दे भौजी कूलरवा, गर्मी लागत होई। काम धाम करे के बाद तैं फिर हवा बयार चाही। अरे माई, नहीं का हवा बयार तो एक चक्कर में बनवा दे, तो दिन भर वही कागे सूती रही हैं। या बहिनी, अब की आओ ना, अब की आओ तो तोका एक ठो एसी दई दी। सही अम्मा, देबे? हाँ बहिनी, काम धाम करे के बाद गर्मियात होबू तो अपने एसी में आराम करो। करे अम्मा, हमें एसी जरूरी है। और भौजैया गर्मियात ही, वका नाहीं सोचत है। अरे जो हम बिटियावा तोका एसी दई देबी, तो हिम्मत ना है तोर कौनो भौजाई खड़ी होई के कह दे, काहे बिटिया के एसी देत हो? सीधे कह दे, तोहरो बाप तुहें दई दिया। सुनो बहिनी, सुनो, हम इतना दान दहेजवा तोरे मुड़वा बरोबर गांजन हवा, घर हम तोका नौकरानी बने कत्ती नाई, दुई चार काम तनी कमाई करा करू। चार रोज सूत के देखो बहिनी, औकतिया मालूम होइ जाई सबका। और सुनो, अगर एक बात ससुइया बोला तो 100 बात बोलू। और नंदियन वंदियन का सटियाओ ना तनिको, तोरे नंदियन का बियाहवा कहिया होई रे बहिनी? तोर बुढ़िया तो बैठाए ही लैनी अस। अरे कम से कम बियाह गौन कई देती, तो अगर अइबो करती नैहर करे सब है, तो 10 रोज 15 रोज में चली जाल करती। हे अम्मा, तन बहुत तो ज्यादा बोलत है, हमार नंदी इतना वो नहीं जितना ते जानत है। हाँ, सबका नंदी देखी था कि खाए खाए सूतत ही, और का बोले, कपड़ा लत्ता उनके लड़कन के कुल करे पड़त। हमरे नंदी है थोड़ बहुत साथे लाग जाती, जानी, जितना तू जानत है उतना हम खराब परिवार नहीं पा है। अम्मा, ते धर, ते हमार मूड़ पिरवा देबे, इतना ऐसन ऐसन बात कहते कि काव कही। करिया दतुली, ते कौन मेर बिटिया हमार हो सुरिये? तोरे नंदिन और सासुन के आगे हम बेकार होइ गए। इतना इतना तोका दान दहेज कुल दिहन, मानी था मुहाई थे, तै उतना काम वहाँ करत है, हमार करियाजा नहीं करत है। एक दाई तो बिटियावा हमार बतिया मान के देख, तोर अखिया उज्जर होइ जाए कि हाँ अम्मा सही कहे रहे हो। अच्छा तब जब कहत है तो ना होई अम्मा, बिहान से सूती के देख लेब। हाँ बच्चा, ऐसा कह दो, मूड़ पिरात है, करिहाव पिरात है, गोड़ पिरात है, कौनो बहाना मार के डफला या सूती जाल करो कहियो कहियो। अच्छा ठीक है, मत तोका सिखावे का है, हम अपने होशियार है। लेकिन तो माई कुल नाई करबे रहन, लेकिन तो कहत है तो कई लियब, देख लियब, इहो कई का है। हाँ, हाँ, बच्चा। अच्छा, ठीक है बहिनी, रखी था ना। अब की जो तो आयु साल माल पर तो ई एसी तुहें देबे। अब अम्मा अभी तो ना आ पाइबे, लेकिन जब आए तो बताइब। अच्छा अम्मा नमस्ते। धरू ना अम्मा, जाई काम धाम देखी। जियो, सुखी रहो बच्चा। देखो ई नाई समझ में आवत है, सिखाए दिहन तोने कहती जाई काम धाम देखी। हे आय अम्मा, पूरा जैसे जान पड़त है कोठरिया भरत है भार भार। अरे तो काम धाम कई के यही ओर चली आवा करो, जुड़ाओ जहाँ हम जुड़ाई था। अब लई दी कुलरवा तुहाँ कत्ती, तो देहिया में बान्ह के घूमबू, जब लइटिया रही तब हवा बयार खाबू, हर घड़ी नाई। बड़ी सुकुवार तू बनी हो। अम्मा नमस्ते। दखिनहा भौजी नमस्ते। अरे ई का नंदी हो, ई दादा जैसे रही तैसे अपने ससुरे से चली आयु, और वो चक्के में, ई का भा बहिनी, कोनो बात होई का? आवा, आवा, बहिनी, आवा, आवा, बैठ। अरे, ई कपड़ा लत्ता नाई बदले बिटियावा, वैसे चली आए। हमरे ससुरे के मनई हमें खदेर दीन, घरे से बैलाए दीन रे। अरे चुप, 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 बउरहिया, अरे भौजाई के सामने कुल कहे के चाही, बदियम ताना मारी। अब मुँह से निकरि गे तो का करी, अब तो भौजी सुनिन लिहीं। अबहीं अइया कुछ बहाना मार दियो। बहिर थोरो नहीं। का हो नंदियो, घर से निकार दिहिन? आ दादा, यही से कहा है कि दान दहेज नाई कामे आवत, और सूरत नाई कीरत, सब देखत है, वो गुना ढंगा बदियम कामे आवत है। अरे तो तू का जानत हो, हमार बिटिया बैठ के वहाँ खात रही, ओकर एतना बयान, एतना बयान, एतना बड़ाई, सासु करत रही, नंदी करत रही, ससुर करत रहे, कुल मिला तू का जानो। तब भैया उठी। उ दखिनहा भौजी जानत हो, हमरे ना पटीदारी में एक ठो बूढ़ी एकदम अवाची रही, जान पर मरि जाई, तो हमरे बूढ़ा कहीं अब जैसा आनन फानन में हे पतोहिया, वैसे निकर जा, नाहीं तो खाए बिना मरि जाबे जो सूदक परि जाई। यही से हम जैसे रहन तैसे परस उठान चल दिहन। ए अम्मा, झूठ तो बोल दिहन रे, लेकिन कहूँ डर लागत है, बिहान हमार बुढ़वा बुढ़िया, हमार मर्दा उर्दा आए ना, जा रहन दिया भाई। हम सूत के खान है 4 दिन। बुढ़ियो के मार के आन है, मर्दो का, लड़कनो पड़कन का उनके लोग के। अरे बाबा काटी काकरा दमदऊ मारे रे हमरे, और काकर सास वास का लड़कन परिकन का मारे गए थे, तो का मारे के थोरो ना कहे रहन, तो का बाबा काटी कहे रहन खाली सूत के खाए 4 दिन, और यही में अपने परिवारवन का आजमा लिहे। देखे तोर आँख खुला, कैसन परिवार पाए, खदियरिन दिन तो का। तू ही तो उल्टा सीधा कुल सिखाए रहे, तोरे नाते कुल बा, इतना नीक परिवार पाए रहन। ए, का खड़े खड़े हाथ छटकाए, वतने दूरे ठाढ़ी आओ। अरे कुछ पानी धानी लाओ। हे अम्मा, तू ही मना बढ़ाए रहू नंदियो का। और देखा करो अभी आगे का का हुआ था। देखो, अबहीं कुल खदियरिन भाग के आही, अभी देखो लयू नाई जइहैं। अरे हो देखो हो, तू का सुन लिहू, सांप के कान तहार होई गा है। बात समझतिउ नाई का, हमार बिटियावा कहत ही का तू समझ गयू। जा तू पानी वानी लेके आओ, फालतू बातें करो ना, बताई देत हई। मना बढ़ाए रही, उल्टा सीधा यही पियले रहत ही, तब बिटिया तकलीफ में रहिहैं नाई। हे अम्मा, ई बताई कि अच्छा हमें लेवे अइहैं कि नाई रे, हाँ? कहूँ ऐसा ना हुआ हमें लेवे ही ना आवे। सोझ के लिए सोझ है, टेढ़ के लिए टेढ़। अगर सोझ सोझ नीक नीक प्यार से बोलत रहे तो उन्हों प्यार से बोलत रहे। हम अम्मा रे बड़ा जिद्दी हैं, अगर ठान लिए तो नहीं पूछिहैं अम्मा। अरे चुपाई मार, बात का बात है, बिहाने परवे में केउ ना केउ आने आई, देखा करो। क्यों ना आई? हाँ, उनके लोग बहुत समझदार पढ़ा लिखा परिवार हैं, जहाँ भी है हो। जिद कैली हैं तो जिद कैली हैं, नहीं तो सुतारे राखत रहे, हम रात रहन, समझ से सब राखत रहे। हाँ, इतना बहुलो नहीं रहन, जितना तू जानत हो। लेकिन तई मारे हमें फोने सिखा सिखा बर्बाद कर दिए हमार घर। हम जानी थे बर्बाद करके ओकरे बाद मनई बत्ते हो जाता है। जब बर्बाद हो जाओ, बिहार कहियल का मारा बियल हो गया ना, नहीं क्यों कही कि आओ हमरे घर साल भर रहो। यहाँ ठो भौजाई बा, भौजाइयो उजाइयो बहुत आजकल के जानत हो, उन्हें भार लागे लागब। अरे कुछ ना, हमरे जीते कैसे भार लगबू? और तोके मरे के बादो तोहरे लोग का दावा रही, दावा से आयो नैहर हुए, तोहरे बापे के बनवावल, और तोहरे लोग के भाई हैं। ओ भाई भौजाई क्यों नहीं काम है, सब अपने मन का हो जाता है। अरे तो ई बताओ, देख हमार नैहर कैसा है। हमरे नैहरे देखो, हमार महतारी मरि गए, बाप मरि गए, लेकिन हम दावस जाइत है, चल दीत है जब मन कहत है, टहर के घूमि के चार रोज में चली आइत है। ऐसे दावस जायो, दावस चली आयो। एकदम से नैहर वैहर ना छोड़े के चाहिए। एकदम से जब अपने मुँहे कहबू छोड़ दिया, अइबे नहीं करब कब्बो, तो भौजाई वौजाई तो मने मन खुशे होइहैं कि नीक बनावे। वहीं सीधा ऐसे कहे के चाही, मर जाई महतरिया, मर जाई बपवा, तब्बो अइबे। हे हाँ रे अम्मा, सही कहत है। ई कुल कह के निश्चिंत नाहीं करे के चाही कि कबो नाहीं झाँकब। अपने मने जब मन कहे चल दे, टहर वहर के चली आवे। हाँ, तब वह नैहर में दावा होत है, आओ जाओ, टहरो घूमो रहो। अब तू दखिनहिया के डेराई जात हो। अच्छा अम्मा, बड़े जोर भूख लागे रे, खा लो नाहीं रहन, 4 दिन से तहीं कहे रहे सूती रहो नखड़ा बनाए के, तो अब तांवरी आवत है, कुछ खाबो नाहीं किहे रहन। हमरे सास कहीं कि कहो ई बियहि थोही के आई हो और तुहें सूत के खवैबे। बाहर नंदी लोग कहीं कि मने ई बताओ भाभी, के तोहरे नजर लगाए दीस, इतना बढ़िया करत रही, धरत रही, अच्छे से सबका अपन मानत जानत रही। तो अम्मा हमरे मुँह जात रहा निकरे कि हमरे माई सिखाई है नैहरे के, लेकिन हम अपने आप का रोक लिहन। ओ बाबा काटो, भले हमें बेइज्जत नाहीं कइ दिहू तू। तब सही बात तो निकरी, जब जे सिखाओ तो खाओ है कि तुहू मुराही छार लियो, तुहू मुराही कइ जाओ, तब मुराही कइ गए तो अघात है। वह देखो, ये हमरे दखिनहा भौजी नाश्ता लाओ, भौजी नाश्ता। हेलो बहिनी। अब खड़ी होई के मुँह ना ताको, जाओ आधा लौकी काट डारो और लौकी ना एक दाल बनाए दियो और पातर पातर रोटी बना घी लगाए दियो और दियो बिटियावा खाए। अम्मा हो, हमहू अपने नैहरे जाब। ओ देखो हो, हमरे बिटियावा उते अपने नैहरे जइहैं। जाओ दखिनहा भौजी, जाओ टहरे को टहर आओ, हाथ गोड़ कटा ना है, कई के खाए ले आप। केहू के जंगरे के बल पर थोड़ा ना है। अरे चुपाई मारू, केकरे बल पे जइहैं, कौनो पूछा था? हो देखो, अच्छा ई बताओ नंदियो कि भाई हमार अक्सरुआ मनई हो का टाइम ना है, तो का के पूछता ना है? कहे दे दखिनहा भौजी अम्मा का, अम्मा कैसे आदत है। अपन बिटिया चली आवे नैहरे तो खूब मिठात है, पतोह जाए के नाव ले ले तो देखो। अरे अइया तो हम अपने बिटिया को उल्टा सीधा सिखाई थे तो हमार बिटिया कहत ही कि अम्मा काहे उल्टा सीधा सिखावली, हमार ससुरे में बसर नाई लागत है। और तोहरे तो तुहे के उल्टा सीधा सिखावे अइया तो वही ढर्रप चले लागलू। अरे अम्मा रहे दे, एतना ना बोल, 10 रोज रह जा बथा लाग जाई तुहे, एतना ना बोल, जौन मेरा तोहरे सथवा करिहे। तो करिहे तो अपना घइहे, उन्हू का आगे सलोनिया ही जैसे करिहे वैसे सीखी, तो सलोनियो जहाँ जाई तहाँ कूची जाई। लेकिन तो है अम्मा हौली हौली आवत हा ना, यहाँ कि नाई रे सब जने वहाँ से। अमारी के कूच के लहुआ लुहान कह के आए होबू तो क्यों नाई आई? और जो तो मुताब भर छुए छाए होबू तो क्यों अइबे करे पछता उछता। चुपाई मारे करो खाओ, परी रहो नैहरे। नीक भा बहिनी एसिया नाई दिहन खरीद के, नाई तो तोर नंदिया ससुइये कुल मौज लेती एसी में। अब यहीं एक ठो कोठरी में एसी लगवा दी तो हम सूतो। का हुई रे अम्मा, केहू नाई आए, आ जाओ, देखत है। तो कहत रहे कि यहाँ आना है, यहाँ कुकुर कौआ नाई झांकिस। तो मारे ऐसन बिगाड़ दिए हमार कि काव कही। अरे अइया नहीं कह, तुहा उहे नौकरानी बन के रहा, बहुत मिठात रहा। तो राज रजवावत रहू तो पाई गन मजा अच्छी खबर का, गाँव भर का मेहरारू मजा लिहे कि ये मोरी मैया बड़े नीके घरे बियाह भय रहा, नैहरे परी ही। चार अक्षर पढ़े लिखे ही, कुछ करो धरो, अंटेसरी मंटेसरी पकड़ लो, पढ़ाओ लिखाओ, पढ़ा लिखा के ऊपर नाहीं केउ हंसत। वह जानत है जी खाई ली हैं। हम नाहीं समझ पाइत है कौन मजा तोका मिला रे अम्मा। अरे चुप रहो, चुप रहो, पिछवा दखिनहिया ठाढ़ी बा। ठाढ़ नाहीं रहती, पूरा गाँव तो जानत है। दखिनहा भौजी सुन लिहैं तो तोहार बेइज्जती होइ जाई, नाहीं घरई मेहरारू, घरई मनई, हमार उहो सग्गा भौजाई। एनही मना बढ़ाए रही बहिनी, उल्टा सीधा फोन तुहैं रोज सिखावा, एक रोज हम कहबो कहेन कि अम्मा ई उल्टा परि जाई, भारी परि जाई। बिटियन के बियाह गौन होइ जाए तो वन्हैं भरे के नाहीं चाही कि तहार ससुइया यस, तहार ससुरा वस, नंदिया के सथवा यस करो, देवरा के सथवा वस करो, जेठवा के, उल्टे अपने राह गोड़ दिही अपने बिटिया। हम तो दादा अपने सोलनिया के बियाह जब करब, जवान जुहानी होइ जाई, हम नाहीं भरबे कि ससुइया के सथवा यस करो, नंदिया को, देवरा वस, जेठवा वस। अरे माई नहीं कहे, तू भला नाहीं करबू। मने इतना दान दहेज दइके हम अपने बिटिया को भेजे रहन नौकर बन के रहे। बनन तो महारानी आग परी है। नैहरे के घिउ रोटी से अच्छा है कि ससुराल के सूखी रोटी खाके परी रहो। हे बाऊ, ई बौराई गई। हाँ, बौराई गई। मार जिउ नाहीं लागत है। मामा, नीक से बताओ कि हमरे अम्मा आने हैं कि नाहीं? अच्छा बहिनी, का अम्मा से पूछत हो? हाँ, इनसे पूछो जब ही। का करे अम्मा से पूछत हो? अरे हमार कहे मतलब है, अम्मा नीके सुखे आए होती तो केहू न हो आवत। ऐसा समा दकिया आई। ए दखिनहा भौजी, ऐसा ना कहो, हमरे जानत रहे हार्ट अटैक होइ जाए। हाँ। हे दखिनहिया, एक ठो साड़ी दे रे, साड़ी बदले बिटिया हमारे का साड़ी में चली आही। अरे अम्मा, तो बहिनी के देहिया देख लो, हमार देख लो, वो हमसे ले तनी तगड़ी हैं चकरियट। हमार इलाज ब्लाउज कहाँ उनके होई? या कहा है, मुसीबत में केउ नाहीं साथी होत। चार ओर से भरा पूरा रहे तब कहती, हले सड़िया बदल लियो, दूसर एक ठो पहिने चली आही। अब जब एक कम चली आही, अब जानत ही कि लड़ाई झगड़ा के का हियाँ पार होइगा हमार, तो तू साड़ी देवस बचत हो। ऐसा सब बात है तो ला एक ठो दीत है। हुआँ से चली तो कपड़ो लेकर ना चली। देख ले, एक ठो साड़ी मांगन तो भौजाई बहाना मारिस। ये कुल करवावे करती हमार घर बर्बाद की हुआ तू। आ चुपाई मारू बहिनी, कुल काम बनी काहे? अब जैसा है तैसा पिछवा कुल काम बन जाए। बिगाड़ दियो तो बनी का? देखियो अम्मा, उल्टा सीधा सिखाई के काव तुहें हासिल होइगा? अपने घरे ससुरे करत रही, खाती नहीं। अरे केहू को दुख सुख सुन लियो, कही दियो, आधा बांट लियो, तो का सिखाइब कही जात है? हाँ, नाही कहूँ, का सिखाइब कही जात है, जान के घर बिगाड़ दिहू। अब के वन के कामे आई? कौनो जरूरी है कि बिटिया बेटा रो फोन आवे तब उन्हें खाली भरो कि ससुइया कैसे का करत ही, ससुइया के सथवा यस करो, नंदिया के सथवा यस करो, लड़कन पड़कन के साथे यस करो, मर्द के सथवा यस करो, देवरा जेठवा ससुरवा। कौनो जरूरी है कि यह कुल करे दादा, यह कुल सिखावे पढ़ावे? अम्मा तुसे एक दाई ने हजार दाई कही था कि चिदोरी के देखी ना पौती, हमरे नैहरे से ती फोन आवत है। कबो हमरे महतारी ई कुल करती बा कि ससुइया के सथवा कस करत हियो, नंदिया के सथवा यस करो, मर्द के सथवा यस करो, देवर के सथवा यस करो, ससुरो के सथवा यस करो। कबो हमरे लोग का देखी वैसो बतुआत अपने महतारी से। हमरे लोग बस ऐसे घरेलू हाल चाल लइका फोन धई दीत है। कबो सुने हो तो कहो। तहार माई नाई तुहाँ भरती हुई है, हम भरब। भरू तब बताओ। जाए के बनाओ चना, यहाँ बैठ के पकौदी ना करो, हमार माई होई गई तू। जाइत है, नीक बोल दे तो अम्मा तोहरे बहुत बेकार लागत है। और बनावे के कोशिश करे के चाही, केहू के बिगाड़े के कोशिश नाई करे के चाही। आज चलो अपना जिए थू बिटिया राख लिहू, बनब सब रहत है, बिगड़ब केहू नाई। जाए बुआ के यहाँ, मौसी के यहाँ, मामा के यहाँ, मामी के यहाँ, केहू कहूँ नाई बसर रहती मेर। जब भरो बिटियन का उनका घर बिगाड़ दियो। अरे हई घुघटारी बड़ी समझदार होई गई, बड़की नेता भई। हे अम्मा, केहू आने वाने नाई आई, हम जाइत अपना। अरे बहिनी, तब और आनी बाटे, अपने से जाबे तो हल्लुक होई जाबे। सास वास वहीं, नंदी वंदी, ससुर वसुर सब है ताना मरिहैं कि देखो नाई बसर लाग नैहरे चली आई। अपने मने नाई जावा आवा जात। अरे अबहियों बूढ़ा नाई सुधरत ही, लागत है अच्छे उछिन्न करिहैं। चुपाई मार के बच्चा, करो खाओ यहीं परी रहो, अपने मने ना जाए आवा, ई नादानी करो भर ना, नाई वहीं जिए नाई पैबू। अपने नैहरे के नात बात महतारी बाप अपने बिटिया बुरा नाई सोचता है, जौन कुछ सिखावा पढ़ावा ना तवन नीके बजाए। इहो में ना सिखावा पढ़ावे के चाही कि घरे बर्बाद होइ जाए, उ घर बर्बाद होए वाला चीज ना सिखावा पढ़ावे। ऐसन कुछ सिखावे कि नाव रोशन करी। अच्छैया तो कहूँ ना देखात हमें कि हाँ अच्छैया का सिखावत है। हमें तो लागत है कि हमरे फेवर में जौन बात रहत है, वो आगे में घिउ छोड़े वाला बाद में रहत है। अब वही हिसाब से अगर चली होइ जाई ना, तो एक रोज ना रह पावे ससुरे में हम। ना को हम अपने महतारी के झांसा मान। हमें तो लागत है कि सही हम अपने से आपन बिगाड़ लिहन। केहू घर ना फूंके के चाही और टेवे के चाही कि हाँ बहिनी नीक करत ही, अपने घरे करो खाओ, हाँ सासु का सेवा करो, नंदी का सेवा करो, मर्दे मुहाओ, आपन घर संभारो। और उल्ला देत रहन, हामी हामी लावत रहन, घर बर्बाद होइ गए। अब हम कतना कामे आई ये करे। ई तब कहो महतारी होई, तीसरा केहू होई, तब तो अब कपार फोरत ही। महतारी होई तो चलो हमार बिटिया परी रही हमरे लगे, कटी जाई ओकर। ना तो बात होई तो कई रोज राख पाइत ना। बूढ़ा, अब तोहरे अकिल ठिकाने आए। रोज 1.5-1.5 घंटा फोने में भरत रही बिटिया। का हो दखिनहा भौजी, तू तो जैसे जान परे दुकान खोल लिए ही। अरे ये देखो, रकम रकम का ये मोरी मैया, ई लाली लिपस्टिक कुल है। ए में से देती भौजी, एक ठो हमहू लगाइत। ये हुआ बहिनी, कितना फर्क होई गए। अब तू हमार चीज देख के ललचात हो। वो तो हमहू सोची था। एक दाईं अपने ससुरे माँ कह देत रहन कि अम्मा लिपस्टिक करान, तो अम्मा 10-15 दिन के अंदर एक ठो मंगाए देत रही। अम्मा कहती हूँ या महतारी में नैहरे का कह दी तो मने मंगाए दी है, ऐसन बात नाहीं है, लेकिन उतना ना अच्छा लागत है जितना अपने ससुरे में कोनो चीज आ जात है पहिनो ओढ़ो। वहाँ अगर केहू कह दिया कि 10 रोज 15 रोज बाद लई देबे तो तसल्ली रहत है, और यहाँ तो महतारी से आजे का चीज आजे नहीं कह मिलत है कि अम्मा खरीद देओ। ब्याह के बाद कुल चेंजिंग होइ जात है। त अभी तो हइये है, हम खुद अपने नैहरे जाइत है, अपने महतारी से ना कुछ कह पाइत कि अम्मा हई लइ दियो, हऊ लइ दियो। अब ब्याह से पहले जौन मेर कहि दियो और लइ उठत रहा, ऊ मेर ब्याह के बाद ना कह मिलत। वह तो भौजी अम्मा का क्या समझावे? वह देखत ही मार के ऐसा ऐसा रचना रचि डाई कि ऐसा ऐसा कि अब हम का बताई। हम तो कहित है, चलो अम्मा से कहा जाए कि जबरदस्ती ना होए, हर से फोन लगावे, उनके लोग गुट्टा मारी मारी बैठी ना, उनके लोग का ना आवे के चाहिए ना। जा भौजी, मने जबरदस्ती फोन कइके भेज देबू हम, बतिया तोहरे लोग सुनबू कुल, उल्टा सीधा वहरियन के मनैया ताना मारिहैं। अरे तो कम से कम अम्मा बातचीत तो कुछ करें और जाने बूझे का भा, का नाई भा, का उनके लोग के मन मा है। तू हियाँ बैठी रहो, हुआँ तीसर चौथर बियाह कइके बैठे बेटवा क। उमीर हइये है, धन दौलत हइये है, जुर तिन्ना होइ जाई। हे भौजी, हाँ, ई तो हइये है। दादा, हम नून रोटी खा के अपने घर मा पली रही, लेकिन उनके बियाह हुआ ना हुआ पावा फिर से। आओ ना, चलो हम आपन धै उठाइ ली। आज कुल कुल समकि आवत रहन बहिनी। अब ओकरे बाद चलो अम्मा से कहो, यही वर से लगावा। कुछ तो रौभो मिलबे करी उहर का। सही कहत ही भौजी, एक गुट्टा मारे बैठे काम नाहीं चली। कम से कम उनके लोग के मन मा का हो, कुछ तो जान सुन मिले ना। यहीं बैठी रही हम चुपाई मारे, हुआँ आठ ठो पतोह लइ आवा। वह तो कहित है। तो धै उठाइ लो ना दखिनहा भौजी, आओ चलो अम्मा लगा। अरे चलो तू, अब हम आइत है, पहले चलो तू कहो इतना, तब हम आइत है। सही कहत हो दखिनहा भौजी, हम चलित है, अब आओ पीछे में तू। हाँ, हाँ, आइब, धै उठाइ ली। अम्मा हो, ऐसे बैठे नाहीं काम चली। तू हमरे ससुरे आज फोन लगाओ और हमरे बुढ़ऊ लगे और हाल चाल लियो कि आखिर बात का है। उनके लोग गुट्टा मार के बैठ गए, हाल चाल नाहीं लिया था हमार। अब तुम सिखाओ दाई हमरे 1.5 घंटा रोज बहिनी रिया, बहिनी रिया कह के यहाँ से मार के चौपट कर दियो घर। अब तुम्हें कोनो मतलब नहीं, गुट्टा मारे हम बैठा कहीं बैठ गए, का मिला तुम्हें? अरे काव का चाहिन मचाए है, हम खुदे पछिताइत है। आ दादा, बिटिया बेटा भरे वरे के नाहीं चाही दादा, अपने घरे करें खाएं और बीचे मा केहू के दखलंदाजी नाहीं करे के चाही कि ससुर के साथे अस करो, नंदिया के बाद ससुरो के बाद जेठो के, हम गलती तो हमसे होई न गए, करत खात रहू सुतारे अपने घरे, हमार इज्जत रहा। हाँ, तो एका जान लियो, सब कहत रहा कि बड़ी अच्छी पतोह पान कमियाड़ा, अब काम धाम करत ही। आखिर पतोह का करे हुआ थी, तू ही सोचो। के सुता खवावे कति ले जात है पतोह का? तू अम्मा भी यही कह रही खा के सुतत रही, इतना इतना भाई बहन कुल एक खांची लड़के तोहरे रहे, और कुल इनका पालू पोसू बिना करे। अरे हमार बच्चा का करी, गलती तो होई न गए, अब हमरे कुछ सूझत नाई है। इतना नीक परिवार तुम्हें मिला रहे कि का कही समधी बेचारू, और समधी नमधी इतना नीक रहे, तनी भर फोन करी तैसे तहार बड़ाई शुरू कर दिया हमसे, तो हम यह सोची कि देखो कि हमार बिटिया नौकर बनी बा, बड़ाई करत ही। तब इतना मुहात रहे तो चार ठो नौकर हम कति भेज दिए होते, करता धरता हम सूतित। अरे बच्चा, अब नौकर चाकर का कहाँ औकात रहा हमरे। हाँ, तब जब नौकर चाकर ना भेजे रहा महतारी बाप बिटिया कत्ती, तो भरबो ना करें क्यों? कुछ ना जानी, तू लगाओ हमरे बुढ़ऊ लगे फोन, हाँ। अरे बहिनी, अब ना नीक से बोले तो। तो का भाई, कोनो हर से लाठी मार तो दिहे ना कि तार मुँह फूट जाए। बतियस तो मरिहैं, सही सही तो मरिहैं नहीं। लाओ अच्छा दे फोनवा, लगाई, देखी का बात है। हेलो। अब बोलते नहीं, नंबरवा लगा के दे दिया है। हेलो, हेलो, हेलो। हे बहिनी, समधी उठाइन रे। हाँ, समधी जी, पराराम। मरत ही जब प्रणाम नाई कह पौतू, तब का पराराम करत हियो? नमस्ते कह लियो, कह देती नमस्ते, चाहे समधी गोड़ धरी था। समधी गोड़ धरी था। ई करिए, का गोड़ धरी था, कह दाई धरबे। समधी नमस्ते। तब बौराई गए का रे अम्मा, कह दाई आशीर्वाद लेबे रे, दीहिन एको दाई कि नाई? अरे बहिनी, पराराम कहन तब तू कहत हो कि तो गोड़ धरे कह दियो, तो गोड़ धरे कहन, तब फिर तू कहत हो कि तो नमस्ते कर, तब बहिनी तीनों कह दिहन ना। हेलो, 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 हाँ, के उठाए हो? तीन तीन नाई नमस्ते करी तो कहो कि क्यों सुनिस नाई, अभी तक क्यों फोन में नाई उठाए है। अरे बहिनी चुप, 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 उठा है रे, उठा है, वहरियन से जान के नाई बोला था। हेलो, बोलिन, बोलिन, बोलिन रे बहिनी। हाँ समधी, बहिनी का नमस्ते कहली ना। नमस्ते समधी, का हाल चाल है? का कहा जात है? हाँ, चटान परा हो सब। अरे दादा, कौन मुँह लेके काव कही? अरे समधी, आपन लड़िका जान माफी दियो। हे, केतना कूच के ससुरे के मनइन का चली आहे रे। समधी कहा था अभी सब खटिया धरे है। अरे अम्मा, हमरे जांगर के थाह नाई है, जनते है। कुल इनका खूब भांजन भननायन। माई नहीं कही कति पैदा भय रही हो। कूची का सड़की पे छोड़ देता तुहाँ कुल, और बौरा जाती कौआ नोचता तब मजा आवत। हेलो, हेलो, हाँ समधी, यह कही तो समधी कि आपन लड़िका जान माफी दियो, पतोहियो आखिर लड़िका हुआ थी। का कहा जात है, माफी ना दिया जाई, छोड़ छड़वल कर। अरे नाही समधी, छोड़ छड़वल ना करा समधी। का कहा जात है, बनाए खाए लेबो। अरे समधी तो हमहूँ जानी थे बनाए खाए लेबो, बनाए खाए कौन, आजकल तो मर्दो बनाए खाए लेत हैं। अरे यार, अरे हम मानी था आपका बतिया कि पतोह बनोही खाए करती हुआ थी। अरे हमरे पतोह ही घर मा करत ही खात ही। अबहीं एसी खरीद दिहन है, बिटिया कोठरी में लगवाए है, जाए लागी लदाए दिया। का कहा जात है, सामान के लालच ना देवाई। अरे यार समधी, सामान के लालच ना देवाई था। का कहा जात है, सबसे बड़ी दहेज पतोह। हाँ, सबसे बड़ी दहेज तो पतोह हुआ था ही। हाँ, अरे जानी था आप लोग का सामान कितना मुँह ना है, सुतार परिवार हेरत रहो। वकील तो देखो समधी, सुतार परिवार के साथ साथ समनो दिए रहन दुनिया भर। सुतार तो रहबे किहन, कहाँ तू सुतार हमें राखियो? का कहा जात है, करत धरत रही, बढ़िया से रहत रही, कान का चक्का। हाँ समधी, उ हमें लागत है ना समधी, हमरे बिटिया के ऊपरा के कुछ कराए दिए रहा, तब तोहरे लोग का मारिस पीटिस है। हम अपने बिटिया की तरफ से माफी मांगी था समधी, अब आ जाए हम अपन बिटिया लेके आई था। हाँ, अब कौनो शिकायत होई तो कहो समधी, सास का सेवा, नंदी का सेवा, देवर, ससुर, लड़कन, बच्चन, नात, बात, हियन, तियन, लालटेन, सबका संभारी हमार बिटिया समधी। का कहा जात है, सम्हारत रहते रही। हाँ, तो उहे तो कहित है, सम्हारत रहते रही तो पुरान बात याद करो, नवा ना याद करो समधी। का कहा जात है? ना लइके आइब तोहरे चौखट प? अरे समधी, ऐसन ना करो। अब ऐसन सुतार परिवार ना मिलिहैं जैसन सब मिला रहे हो। कहूँ परि जइहें गँवारे किहाँ, सबका खवा खाए बदा होई। अरे समधी, माफी दइ दियो, केतना अब कहो, अब केतना गिर जाई, मिलते तो हम तोहार गोड़ा पकड़ चूम लीत। का कहा जात है? अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। बहुत बड़ी गलती कइ दिहे रहन, का बताई। जवन मजा ओहमा रहा बच्चा करत खात रहू, तवन मजा अबे हमा थोरो ना है। आखिर तुहें सिखाएन आपन रिसिया देखाओ, तो रिसिया वनहू लोग तो देखाए। का कहिन रे अम्मा, लास्ट मा का कहिन है? अरे बहिनी, लास्ट मा इहे कहिन है कि अबहीं सब खटिया धरे है, या बीच में लाओ ना, माहौल बहुत गर्म है, नाहीं पकड़ के दतवा तूर देब तोहरे बिटिया बा। तूर देते तो छोट छोट होइ जात, नीके रहत। का भय अम्मा, बतुआनियो? हाँ पतोहिया, बतुआनेन। कहिन अभी माहौल गरम बा, बीच में ना लायो। एकर मर्दा बहुत बिगड़ा है, कहत है हम बनाए खाइ लेब, हमें एस मेहरारू काम नाहीं है, हम रह जाब ऐसे जिंदगी भर। रहें तो सुतारे रहें, नाहीं अपने छप्पर पर जाएँ। तब और का, नाहीं कहूँ मने मर्दने बजाए हुआ तो कचाई घर है, बेचारू तो का करें? अरे नाहीं दखिनहा भौजी, हम बहुत अच्छे से राखत रहन सबका, लेकिन अब का करें, उनके कोनो गलती है जब उनके परिवार के ऊपर हाथ उठाए तो के सही? तो वह बहिनी, अब 10 रोज 15 रोज दादा चुपाई मारे रहो, ठीक ठाक होए दो सबका, तब आपन ना होई तो हमहू चली चलब कहो अम्मा। हाँ, वह तो सोची था कि चल के माफी वाफी मांग लिया जाई। केतना हुआ तो समधी हुआ, बड़ा हुआ, माफी मांगे हमरे लोग का फर्ज है। और हे बहिनी, अब ना हम ताना वाना मारे, तनी जिए दे, ई ना कहे कि तहीं बिगाड़े कुल। नाहीं बहिनी, अगर हार्ट अटैक भय तो कुल खेला खतम होइ जाई, हमरे मरते सारा खेलवा खतम होई। अरे हमार अम्मा, ऐसा ना कहो रे, तो जी, तोरे जिए बहुत, कुछ नाहीं तो कम से कम आसरा है कि हाँ महतरिया जिए थी। हाँ तो बहिनी, हमें जिए दियो। ये दखिनहा भौजी हो, तुम्हें बाबू अगर नैहर वैहरे जाए को तो चली जाओ, अपने हजुन जाओ, रात भर रहो, दिन भर मिलो बतुआओ सबसे और संझा भर हम चली आयो। तुहूँ अपन घर चेतो जानियो। नैहर नैहर तुहूँ बहुत करे रहलू है, देखो हम नैहर आके घाई था। ऐसे जो छोड़ दे 6 महीना ना तो तू खुदे नहीं रह पाइबू। तो ई तो है ही है। जाओ, लेकिन देखो तुहूँ ना केहू के सिखाओ पढ़ाओ आए जाओ। नाहीं अम्मा दादा, जौने से घर पूरा खरमंडल होइ जाओ, चीजी लफेड़ नाहीं पड़े खा। दुइ कौर खाक सुख से जिंदगी बिताए दे, चार दिन जिए खा, सबका एक दिन ऊपर जाए खा।